चांद सी महबूबा हो मेरी, ऐसा मैंने सोचा था। हाँ, तुम बिल्कुल वैसे हो जैसा मैंने सोचा था। हाँ, तुम बिल्कुल वैसे हो जैसा मैंने सोचा था। ना कसमें हैं, ना रस्में हैं, एक सूरत भोली भाली है। ना कसमें हैं, ना रस्में हैं, एक सूरत भोली भाली है, एक सूरत भोली भाली है। ऐसा ही रूप ख्यालों में था, जैसा मैंने सोचा था। हाँ, तुम बिल्कुल वैसी हो, जैसे मैंने सोचा था। देखे ना ख्वाब वो महलों के, मेरे दिल में वो बसना चाहे। देखे ना ख्वाब वो महलों के, मेरे दिल में वो बसना चाहे। इस दुनिया में कौन था ऐसा, जैसे मैंने सोचा था। हाँ, तुम बिल्कुल वैसी हो, जैसे मैंने सोचा था। चांद सी महबूबा हो मेरी, ऐसा मैंने सोचा था। हाँ, तुम बिल्कुल वैसी हो, जैसा मैंने सोचा था। ए दुलहिनिया, दुलहिनिया, का करत है? बहुत मोबाइल वोबाइल चलावत है। हाँ चाची जी, ऐसे बैठे थे, मम्मी घर पे थी नहीं ना, तो हम सोचे मोबाइल ही चला लें हम। आओ यहाँ बैठ, खटिया प आव बैठ, आओ हमरे साथे बतुआई ले, बाद में मोबाइल चलाए। और दुलहिनिया, का हाल चाल बाटे? बताओ जरा हाल चाल अपन। अरे दुलहिनिया, केतना ते दुबराई गए, नाई समझ में आवत है, बहुत काम करवावत ही मोटका जिज्जी ना। हाँ। नहीं चाची जी, ऐसा कोई बात नहीं है, मम्मी हमसे बहुत काम नहीं लेती हैं। हाँ, अब वो गई हैं खेत में, मटर वटर तोड़ने गई हैं, तो हम अकेले रहेंगे ही, अभी आती ही होंगी वो। अरे बहिनी, तू सुखाई गयो, जब आए रहू बम्बई से सदिया कई के, तैसे चमकत रहू, अब तोहार रंगा हुआ देखो कितना सावर होई गए। नहीं चाची जी, ऐसी कोई बात नहीं है। हाँ, मम्मी बहुत काम में मेरा मदद कर देती हैं। हाँ। अब दुलहिनिया, खाना वाना बनाए चुके? नहीं चाची जी, अभी नहीं बनाए हैं। सब लोग सुबह खाए वाए थे, मटर वटर छौंका गया था और खाना, मम्मी चली गई, तब कहीं हम आएंगे दोपहर में, तब गरम गरम खाया जाएगा, इसीलिए बनाए नहीं। दुलहिनिया, हमार बात मान, बनाए ना ते। हाँ, आ ते बहुत काम करत है। आज भतार काटो मोटका जिज्जी के पतोहे का ना हम खराब कर दिया भाई, तो कहू काव। हाँ, भाई बहिनी, बहुत अन्याय करत है, हमार नाम गन्हवाए है कि चुगलहिनिया, चुगलहिनिया, गुटखा सुपर पुकार खात है, पूरे गांव गन्हवाए है। आज इनके पतोहे के हम भड़काए जाबे, चाहे जौन हो जाई। इनी बोलती बोलती नाई तू, ई नाई कहा तू कि चाची हुआ, ला बतियाई बतियाई लेई। नहीं चाची जी, मम्मी मना की है कि फालतू लोगों से मतलब नहीं रखना है, नहीं बात करना है, इसीलिए हम बहुत लोग से मतलब नहीं रखते हैं। बहिनी, गुटखा सुपर तू खात हो? यहाँ तो तुम्हें मिलते नाई होई। हाँ, वह शहर वहर में खात बाथिन। नहीं मम्मी जी, मैं सुपर पुकार कुछ नहीं खाती हूँ। हाँ, ये खाने से कैंसर हो जाता है ना, इसलिए मैं कुछ नहीं खाती हूँ ये सब। नहीं बहिनी, हम्मे कुछ और नाई, बस दतवा तहार देखे नहीं, हम्मे लाग कि सुपर पुकार खात हो, और कोनो बात नहीं। कौन गलत बात थोड़ी ना हो सुपर पुकार खाए, हमहू तो खाई था बहिनी। हाँ। चाची जी, हम भी थे, शहर वहर में सब लोग खावा लेते थे, हम भी खावा लेते थे। पापा हमारे खाते थे, दो दो दाना हम निकाल के खाते थे, इसी से खाने लगे। और यहाँ भी ना बाबूजी खाते हैं तो उनके में से, गुटके में से थोड़ा सा निकाल के हम भी खावा लेते हैं। चाची, किसी से कहिएगा नहीं, लेकिन आप ही से हम बताए हैं। अरे बहिनी, अगर तोहरे खतम होई गो, हमें पैसा दे, हम तुरंते लाई फट से। जौन चीज तोहरे ना होए, तू बताओ हमें, हम फट से लइके आइब, जान लियो। हाँ, सुपर पुकार या कुछ, खाली हमें आवाज दे देबू बस। अरे चाची, खरीदने की जरूरत नहीं पड़ती है, पापा जी का रहता है, उसी में से ले लेती हूँ मैं। ए बहिनी, परेशानी कौनो बात नहीं, कौनो काम रहे तो मोटकी जिज्जी बहुत दुष्ट है, जानत हो कि नहीं? सदिया तहार बताओ, कितनी सुंदर तू आया कि यहाँ तहार हो बाप, मने कहाँ तू शहर शहर में रहू है और कहाँ यहाँ देहाते में फंसाई दिन आज बियाह के दिन तहार बाप। नहीं चाची, हमारा तो लव मैरिज था ना, हाँ इसीलिए, और नहीं तो पटीदार ही तो थे गांव के जो शादी बताए थे ये वाले। आपके बेटे से भी कह रहे थे शादी करवाने के लिए, लेकिन कहे कोई कि आपका बेटा बहुत काला है, कल्लू नाम है ना उसका, इसीलिए शादी नहीं हुआ। अरे बहिनी, हमार छोटका बेटवा करिया बा ना, बड़का एकदम बहुत स्मार्ट स्मार्ट बा, जानू, बहुत पढ़े वढ़े बा। हाँ, बटक वटक किहे बाटे हमार बेटवा, जानू। चाची, जो होना था वो हो ही गया, हमारी शादी हो गई, लव मैरिज शादी हुई है। अरे बहिनी, तोहरे लायक ई परिवार रहा नाई, जान लेव। हाँ, ई मोटकी जिज्जी बहुत हरामी नहीं, जान लेव, कहे तो नाई चाहिए हमार जेठान हुए, लेकिन जान लो कि बहुत नागिन है। अबहिन तुहा नाई पता चलत है ना, ऐसे ऐसे करे रही है तोहरे मर्दे का, सबका ऐसे बस में कर रही है, तो तुहा मरवाइबो करी है, जानू। और जौन कुछ भी हुए, अबहिने से तू आवाज करो, और नाई तो खनवा वनवा बनाए है? नहीं जी, अभी कुछ बनाए नहीं हैं। अइसन है ना, अम्मा आवत ही खेते में कि मटर तूरे गई, तो कुछ बना उना लियो, नहीं तो चार बात पइबू अब्बे। हमहू जाइत बा खेते में, कलिया बारिश भा है, सरसों कुल गिर गया है, जाइत बा खेतवा देखे। और वहाँ से आई तो खाना पानी बना रहा है, हाँ, काहे से बहुत तेज भूख वैसे लाग बाटे। देखियो बहिनी, हुकुम पे हुकुम केतना लगावत हिन। अरे तू अभीन से नाई सतर्क होबू तो देखियो नकनी में चना चबवाइहैं जिज्जी, हमरे लोग के साथे ऐसे चबवाइहैं। हाँ, चाहे जौन होई जाए बहिनी, तू खाना बनायू ना, बस ये जान लो, ई दुपहरिया तू चूल्हा फूकबू, तो चूल्हा फूके खातिर बनी है। अरे तू हीरोइन बने लायक रहू शहर में, तू गाँव में आज तू भाट उठा। हाँ। लेकिन चाची जी, हमको तो भी भूख लगा है। बहिनी, जा दो प्लेट पोहा ले आओ, और वह खाई लेबा जा हमरे सब। तू खाई लो, हमहू खाई लो, खाना ना बनायो। ठीक है चाची। भाई बहिनी, ये हमार जिंदगी नरक बनाए रही ना, हमें पूरे गुटखा गुटखा खाए है, हाय हाय, पूरा प्रचार करे गाँव में, इनका पतोह ना बर्बाद कर दियन तो हमरहू नाम दखिनहा नाई। हाँ। चले, इनको दे दे पोहा, हम तो नहीं खाएंगे, मेरा मन नहीं कर रहा पोहा खाने। चाची जी, लीजिए पोहा खा लीजिए। नहीं बहिनी, एक प्लेट में लाओ, तुहू लाए होती हो, यही में से ले लो बहिनी। नहीं चाची जी, हम नहीं खाएंगे, मेरा मन नहीं कर रहा है। हाँ, आप खा लीजिए। बहिनी, आपन याद रखे रहू मिशन। हाँ, अब पोहा हम खाई लिया था और तोहरो भूख लागे बा, तुहू खाई लो, लेकिन खाना तू बनाओ ना, चाहे जौन हो जाए। ठीक है चाची जी, जैसा आप कहेंगी वैसा करेंगे। हाँ। फूलों वाला सेहरा सजाओ कि भोले बाबा नाच के दिखाओ, नाच के दिखाओ, भोले नाच के दिखाओ, नाच के दिखाओ, भोले नाच के दिखाओ। संग में, संग में गौरा को नचाओ कि भोले बाबा नाच के दिखाओ। वो फूलों वाला सेहरा सजाओ कि भोले बाबा नाच के दिखाओ। फूलों वाला, फूलों वाला सेहरा सजाओ कि भोले बाबा नाच के दिखाओ, नाच के दिखाओ, भोले नाच के दिखाओ, नाच के दिखाओ, भोले नाच के दिखाओ। संग में, संग में गौरा को नचाओ कि भोले बाबा नाच के दिखाओ। भोले के माथे पे जटा बिराजे, भोले के माथे पे जटा बिराजे, धीरे धीरे, धीरे धीरे गंगा बहाओ कि भोले बाबा नाच के दिखाओ, धीरे धीरे गंगा बहाओ कि भोले बाबा नाच के दिखाओ। फूलों वाला, फूलों वाला सेहरा सजाओ कि भोले बाबा नाच के दिखाओ। भोले के गले में सर्प के माला, भोले के गले में सर्प के माला, धीरे धीरे, धीरे धीरे सर्प लहराओ कि भोलेनाथ नाच के दिखाओ, धीरे धीरे सर्प लहराओ कि भोलेनाथ नाच के दिखाओ। फूलों वाला सेहरा सजाओ कि भोले बाबा नाच के दिखाओ, नाच के दिखाओ, भोले नाच के दिखाओ। संग में गौरा को नचाओ कि भोले बाबा नाच के दिखाओ। भोले के हाथों में डमरू बिराजे, भोले के हाथों में डमरू बिराजे, धीरे धीरे, धीरे धीरे डमरू बजाओ कि भोले बाबा नाच के दिखाओ, धीरे धीरे डमरू बजाओ कि भोले बाबा नाच के दिखाओ, नाच के दिखाओ बाबा नाच के दिखाओ, नाच के दिखाओ बाबा नाच के दिखाओ। संग में गौरा को नचाओ कि भोले बाबा नाच के दिखाओ। ये ललकी, हम तो यस मगन होई गएन, शिवरात्रि आवे वाला है ना, हाँ, कि यस मगन होई गएन, भोले बाबा की याद कर गएन कि भुलाई गएन यार कि घरा जाए के बा, अबिन मटरिया रखे के बाटे, अबिन खाना वाना नाई बना होई। हम कहे रहन जब हम आई तब खाना बनायू। हाँ जिज्जी, शिवरात्रि आवत बाटे, जला वाला चढ़ावे जाबू जिज्जी? हाँ, मेला वाला देखे जाबू? अब बहिनी तोरे लोग चुप रहा, काहे नाई जाई जाई, मने शिवरात्रि के मेला रही, काहे नाई जाई जाई? ललका जब मौसी कह दिही मने तो काहे नाई जाई जाई? हाँ भाई बहिन, मटर के सीजन अब खतम होत है धीरे धीरे, तो जेका मटर चाही ते कमेंट कइके हमसे मांग सकत है। हमरे इहाँ एसो बहुत मटर भय रहा। हाँ, ई लास्ट मटर हुआ जौन तूर के ले जाई, तो सोचनी मोना मोना खाई ले। जी बहुत होई गया इतना मटर, अब चला घरे चला जाए। हाँ, लेट होत बा, अब अबिन खाना वाना नाई खावा बाटे। हे दुलहिनिया, बताओ तोर पतोहिया कैसन बा, ठीक ठाक बा? मने हम तो अभिन देखे नाई आए पाएन। ए मौसी, अब ठीक है ये बहिन, अब आगे चल के देखो का होत है भविष्य में, अभी तो ठीक है ठाक है। हे बड़की जिज्जी, दखिनहा काव गौवा में फैलाए है, नाई जनतू कि तहार पतोहिया पागल बाटे, सनकी बाटे। हाँ। हाँ, हमार पतोहिया बीटेक एमटेक कुल किहे बाटे ना, कहाँ केतना डिग्री लेके बैठी बा, एक नाते उ पागल बाटे। हाँ, उनके मुँहा पागल बाटे। ए जिज्जी, तहार पतोहिया इतना पढ़े बाटे? हाँ। और का बहिनी, हम अपने मुँहे नाई बड़ाई करीत, लेकिन हम कुल पाए है। हाँ, हमार पतोहिया बहुत सुंदर बा, पढ़ी लिखी बा, ही से माडो बा। कहो मोटका, बैना नाई भेजवाए रहू घरे? ए मौसी, बहना कहूँ नाहीं भेजवाए पाएन। अब काव कही, दुनिया हंसत है ना, पाँच ठो ढूढ़ी आए रहा खाली और चार ठो लड्डू, इहे उनके ही हैं। हाँ, तो हमरे झिनकुआ पापा कहे हैं कि अबकी बनाई के कम से कम 100 गत्ता ढूढ़ी और 100 गत्ता बालूशाही भेज दइहे गाँव भर में बंटवाए उठी, अछना बिछन होइ जाई, सब खाई पी। ए जिज्जी बताओ, बम्बई तू फोन के कह दू, बम्बई से आवे टाइम लगी, तू ही बनवाए के बांट वांट दिए होतिउ। कहेन तो झिनकुआ के पापा से, लेकिन हमार नाई सुनिन, कहेन उनके पैसा के कमी बा कि करे वालन के कमी बा, और सारन के बनाए के भेजे दियो। अरे ये जिज्जी, बतिया बात में तो टाइम ज्यादा होई गया, चलो घरे। हाँ बहिनी चलो, हमार पतोहिया अकेले होई, ओकरे अकेले डर लागत है। तू जो सनम हंस हंस के मुझसे बात करते हो, बस यही बात जमाने को बुरी लगती है, बस यही बात जमाने को बुरी लगती है। ए पतोहा, का करत हिउ? अब मोबाइल देखत हउ, बताओ, जे देखी काव कही, यही दुआरे पे खटिया पे आए, बताओ, जे देखी काव कही कि पतोहिया मूड़े पे पल्लू वल्लू नाइ लिहे बा, ऐसे बैठी बा, त बताओ कितना नाक कटी। ऐसा मम्मी, मैं देहाती नहीं हूँ, मैं शहर से हूँ, तो मैं मोबाइल नहीं देखूंगी क्या? तहार कोनो सभ्यता नाई होत है कि तू ऐसे तुरंत हमें जवाब दे दियो, यह सिखावा बा तू है? मम्मी, आप कुछ ज्यादा ही बोलती हैं हमको। ज्यादा बोली थे रे तोका, हाँ? का ज्यादा? जे देखी गौवा में हमरे ही नाक कटी कि मोटका अपने पतोहे का सिखाई। अब कौनो आई के, कौनो आई भतार काटी टोना मारी गा का, तुम्हें चढ़ाई गा कौनो? नहीं आया होया था मम्मी, ये सब मत बात करिए। हाँ, मेरा मूड खराब होता है। ये भतार काटो, मारब चैलवे से निकल जाई तार मुँह। और खाना वाना बनाए हो, कुछ लइबू? दुपहरिया तक खेते में रहने, भूख लाग बाय। पेट दर्द हो रहा था मम्मी, इसीलिए मैं खाना नहीं बनाई हूँ, जाइए खुद बना के खा लीजिए। अरे बाप रे बाप, एक्के घंटा में तुहे का होई गए? अभी हम खेतवा गए हैं, तू एकदम ठीक ठाक रही है, अब तोरे नखड़ा आई गए। हाँ, और ऐसे जवाब देती हूँ। ऐसा है, ज्यादा परेशान करोगी तो मैं बम्बई चल जाऊंगी, जान लीजिए। जाबू बम्बई? हाँ, अकेला कैसे जाबू? हमार बेटवा नाई जाए। मैं अकेले चली जाऊंगी, मैं अनपढ़ नहीं हूँ आप लोग की तरह, मैं पढ़ी लिखी हूँ, मैं चली जाऊंगी। ये बड़की अम्मा, बड़की अम्मा, यमहन भौजी के कौनो गलती नाई बाय। हाँ, भौजी के जौन पढ़ाई गई उहे तो पहाड़ा पढ़िए। दखिनहा चाची आए रहिन और 1 घंटा तक भौजी के साथे पंचायत किहिन है और आपन कला सिखाए दिहिन है कुल। और कान का सुरती तंबाकू का भी बात होत रहा कुल। हाँ, दुनिया भर के बात बतकही किहिन है और भौजी वनही के कहनाए में आई गए बाटिन। यानी कि भौजी के कौनो गलती हमें देखात नाई बा। ए, दखिनहिया आई रही रे, दखिनहिया भतार काटी आ रही, टोना दई के गए तोका, कलबलात रहो का टोना। हाँ मम्मी, आई थी वो, बुला के बैठाई थी और हमारे पास, तो हम कैसे भगा दें? बताओ भतार काटी, यस टोना मार दिहिस कि 1 घंटा में हम मम्मी से मोटका होई गए रहन। जाई थे आज उनका एक्को करम नाई छोड़ब। चलो भैया, तू चलो हमरे सथवा। नाई बड़की अम्मा, हम जाइत बाटे कामे से, हम ये कुल फरफंड में नाई पड़ब, आप और चाची निपटो, हम बीच में नाई पड़ब। का रे दखिनहिया, ते ही बनाए है पोहा? हाँ, बड़ा अच्छा लागत बाटे खाए में। अम्मा, हम ही तो बनाए ना और अपने घर के दई जाई बनाई के। हम बताई थे हम, ई के पोहा बनाए के दीस है, ई हमरे घर का पलियट हुआ है, ई पोहा हमरे के खो, हमरे पतोहिया फुसलाई के ई दखिनहिया लइके आई से। मोटका तनी तमीज से बोला, तो वहाँ घरे जाई के का करी, दखिनहिया का करे जाई? हाँ, तुहे बांट के अलगे कइ दिए है जब, हाँ, तार मुँह नहीं देखा चाहिए, तो ये हमार पतोहिया काहे तोरी है जाई? अम्मा बांट के अलगे नहीं किए, हम खुद अलग हो गई कि दखिनहिया साथे हम ना रह पाए, तो नहीं आग लगौनी बाटे। पूछो ये से कि हमरे पतोहिया के लगा टोना मार के आया है कि नहीं मार के आया है? जे सोच समझ के बात करी, उ जान लिहू, हम कुछ बोलत नहीं तो एकर उ ना मान लिहू। हाँ, जेठान और बड़ी हो इज्जत देते तो एकर मतलब नहीं मूड़े चढ़ जाबू। हमरे कौन गज बा तोरे पतोहिया के हम जा भरे? हाँ, सही बात है, एकरे कौन गज बा तोरे पतोहिया जाई भरे? हाँ, बताओ। गए रही भतार काटो पोहा खाए, ओका चढ़ावे गए रही, हम घरे नहीं रहन। ई पहुआ से जान लो कि एकरे किए को, हमरे किए को, पलटवा हमरे किए को। मम्मी जी, मम्मी जी, घर चलिए, क्या तमाशा कर रही है, गांव लोग हंस रहे हैं। भतार काटो, तू का करे का आई गई है एकरे दुआरे पे? हाँ, एकरे दुआरे पे हम तुहे बुलाए रहे ना, इतना तोरे इज्जत का फिकर नहीं बा, तू गांव में आई गई, घुस गई। अच्छा, ई बात छोड़ो, ई तू बताओ कि दखिनहा खुद गए रही कि तू बुलाए बैठाए रहू? नहीं मम्मी जी, हमको बुला के खुद बैठाई थी। सुनियो बूढ़ा, सुनियो अपने पतोहे करनी, हमरे यहाँ गए रही, बैठी रही 1 घंटा। अरे तो एकर ई का मतलब होता कि इनके यहाँ बैठ गए तो भर दिया ने? अम्मा ई कुछ कहे तो झूठ बोलत ही, सब जनी आग लगावत ही। अम्मा, कौन तमाशा होई गए बाटे, हैं? अबहिन तो दखिनहा चाची और ई बैठी रही एक के साथे खटिया पे बतियावत रही और यहाँ कौने बाती के झगड़ा होए लाग? का बात है? हमहू पूरा बताओ मैटर, का मामला होई गए? बाऊ, तहार दखिनहा चाची गरी तोरे मेहरिया के भरे, और तहार मेहरिया आज हमें गरियाई से मोटका उड़का कहिस, कहिस खाना नाई बनाए पाइब। का चाची, हैं? तोहार अब इहे रहि गए, हैं? घर ही में जोन है विभीषण वाला काम करत हियो, हैं? ई तो उतीरा तोहार चाची अच्छा नाई रहा, हम तो तुहें बहुत भलमानुस जानत रहेन, लेकिन तू खरी नाई उतरी चाची, हैं? और तै रे, तै, तोका अम्मा सही से बोले रहा, तो दिमाग खराब है, बड़ी शहरती बनी हो, लइ जाए छोड़िया बम्बई, वहीं अकिल ठिकाने होइ जाई तोहार, जान लियो। अरे बाऊ, हमसे अनजाने में गलती होइ गई तो हमें माफ कर दियो, लेकिन हमारी कुल उद्देश्य नाई रहा, हम कुछ भरे वरे नाई है, झूठे हमें ना क्यों बदनाम करे। नहीं चाची जी, आप तो झूठ बोल रही हैं, आप ही तो कही थी कि खाना वाना मत बनाना, तो मैंने नहीं बनाया। बहिनी, तू बहुत झूठी है। हाँ। तू भतार काटो, तोहरे क्यों कामे ना आई, हम ही कामे आई, देखो रंग बदल दी आपन। हाँ, से तो हम बाद में निपटब। लेकिन ये अगर तोर टोना कलबलावा करे तो अपने ही घर में मार लेवा कर, लेकिन दूसरे घर में टोना ना भतार काटी मारा कर। हाँ, दूसरे घर ना बर्बाद करवा। है। हाँ, हकीकत कि वह भर दिन, वह भर दिन तो भाई बहिन आपन निजी दिमाग होक चाही कि केहू भरे में ना आवे। हाँ भाई बहिन, देखो जैसे हम भरे में आई गएन, हाँ, तो आप लोग सतर्क रहिए आगे चल के, हाँ, ना भरिए, भरे में अइहैं। भाई बहिन, हमार वीडियो अच्छा लगा हो तो जरूर लाइक कमेंट करिए, सब्सक्राइब करे बिल्कुल ना भूलिए। तो भाई बहिन, महतारी बाप के साथे जे अनहित करी ओकरे साथे वही, हम्मे बूढ़ा, हम्मे मोटका उल्टा सीधा कहा थी तो उनका पतोह उन्हें उल्टा सीधा गरियाइस। तो आजकल ऐसे आम बात है, तो यही के नाते आपन रिश्ता बढ़िया से बना के रखो, एक दूसरे के केउ शिकायत का मौका ना दियो।